बाकी चाहे दुनिया एक ओर लाग जाए, ठीक है, दुनिया एक ओर लाग जाए, प्रभु सबके पेट भरिहैं भैया। जय अवध, जय अवधी। भैया लोग या चाचा लोग मिल के रहे, जात रहे, कहीं बैठाए लो, लिहा चलो, हमहू कहीं है ना। तो हमके चलो चाचा, जब चली तन रहे तो तू बैठ लेव, बाकी खैंचब अब्बे, लेकिन बाद में खैंचब है। पहले चाचा से परिचय लिया जाए। चाचा जी, कहाँ रहा जाता है आप लोग? अरे चाचा, आप? हम मथुरा। मथुरा, मथुरा, अच्छा। बाकी बढ़िया है, काम धाम ऊपर वाले सबे दिए दिए। हाँ, सब। और ऊपर वाले की दुआ से ही लगे हुए हैं हम। हाँ। कोई दो रोटी का रोजगार अपने को दे रहे हैं हमको भगवान। बस, बस, बस। बाकी चाहे दुनिया एक ओर लाग जाए, ठीक है, दुनिया एक ओर लाग जाए, प्रभु सबके पेट भरिहैं। भैया, चाचा गलत कहता? नहीं, सही कह रहे हैं। प्रभु सबका पेट भरिहैं। आई रे दादा, एक हमका गिरगिट्टा का देखही में नाई है खाली। No, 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 no. बाबा, गलत कही था ना? बाकी ठीक है, love you too. Next video की इंतजार देखो। चाचा जी, बोल दो, कहते लाइक कर दे वीडियो कहीं है ना। हाँ।